चली देखी तो शेख सखल्ली आए, यहाँ कामो धाम ना करे देती, पियरा काटे ही वहीं झर झर जाती है सब। पहुँच तो गए। ए, गटई पिराए लाग। कहाँ गा शेखवा? शेख साहब, नमस्ते। नमस्ते का होती, इतनी देर से मैं अकेले बैठी होती। हमरे हियाँ मनई अकेले अकेले रहे चाहत है। कैसा अकेला होती? मैं इधर इंडिया आके बोर हो गई होती। बोर हो गया? अल हबीबी, अल हबीबी, मैं कहाँ आके फंस गई? कहाँ हलावे जात है? अल हबीबी बोलती। अरे हियाँ अल हबीबी ना बोले, नहीं हुरौ जाबा तो गाड़ियो लाल हुई है। हाँ, लाल क्या होती? एका देखा था? हाँ, हाँ। यही चुतरे चुतरे मारा जात, वही से लाल हुअत है। तुम हमको डंडा दिखाती? डंडा थोड़ो है। तो का होती? ये लाठी है। ए मैन, ऐसा होती, इधर हमारा मन नहीं लगती। तुमका चला अपन गाँव घुमा दी। हाँ, कुछ ना कुछ हमको दिखाती, घुमाती। गाँव घुमा दी और खेती बाड़ी दिखा दी। हाँ, कुछ जरूर घुमाती। चला, ऐसे, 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 ऐसे चला। तो इधर चलती? हाँ, इधर, इधर चलती। चलती। ओए अम्मा! का रे पगलात है काहे का? ये का होती? ये बहुत काम में आती। का होती? एक तो ये गद्दा के काम आती। ओ, सोने वाला होती? हाँ। ओ, सोने वाला होती। का मजा आती, मजा अब आती। वही जौने को होए देखे तो मजा दिखाए दे तू का। तुम तो बोलती है गद्दा होती। अरे तो इतना गद्दा ना होती। तो कैसा होती? गाय भैंस के चारा होती। ओ, कंफ्यूजन होती। एका लइया जब घर में बिछाओ तब गद्दा होती। चलती जल्दी, तुम हमको अंड संड घुमाती। अंड संड यही में तो स्वर्ग है। अरे शेख। का भा शेख? काहे इतना भागत हा? भागती ना, तुम्हारे गली गली में, तुम्हारे गांव गांव में बहुत शेर होती। ये शेर ना है। तो का होती? शेर तो जान से मार दे, एक पौवा मांस निकाल लेइहैं। एकरा भगवा तो यहाँ रह जाबा ऐसे। ये शेर से बड़ा होती? हाँ। चलती, चलती, पता नहीं कहाँ आके मैं फंस गई। का जनी कौने पागल के पारा पड़ गई। ससुरो कुकुर कहत हा शेर होती। संभार के शेख, नहीं हिया कुलिन के रास्ता अड़बड़ रहा है। या पागला, का बा शेख, कहत ही संभार के चला। कहाँ कंडिया बीछी उछी मार दे, ऐंठ के रह जाबा है। तुम्हारे इंडिया में एक एक हाथ का चॉकलेट होती। अरे या पागला, ई चॉकलेट ना भाई। ये चॉकलेट होती और हम इसको अपने दुबई लेके जाती, अब मिलकर पूरा दुबई इसको खाती। ठीक, पैक करा दे, पैक करा दे। पैक करा दी? हाँ, पैक करा दे, टेंशन न लिया, लेकिन पैसा ज्यादा लागत। कोई बात नहीं होती, जितना पैसा लगता है, ले सब देती। दुबई वाले गोबर खा सारे। चलती। अल हबीबी, अल हबीबी। ए शेख, यहीं तुम रुका, हमरे लाग यह एक नंबर, और जाई हम कह आई, और ये हमू लपर झपर ना करे, नहीं तो हम चाँद यहाँ इड़ जाबा। ये नंबर एक क्या होती? ये जो पेट से पानी निकालती, वही है। ओ, यूरिया निकलती। हाँ। वही एक नंबर होती। तोहरे ना निकलत का? कि दुबई वाले तो हजम कर ले जात। हम लोग टॉयलेट करती। हाँ, तो यहीं लपर झपर ना करे, आवत ही। ठीक है, जल्दी आती तुम। हाँ। जल्दी आती। चलती। ये क्या होती? ओ यम्मा, ओ यम्मा, ओ यम्मा। ये गांव में कैसा इतना बड़ा बड़ा फूल होती? इसको हम जरूर ले चलती दुबई। और वहाँ पूरी दुबई को मिलको दिखाती और पूरे दुबई वाली इसको अपने घर में लगाती। चल भैया, देख आई खेतवा ढेर दिन। हाँ, काफी दिन हो गया। हाँ। ई के बैठा हो? हाँ, देख, ई कोई बैठा हो? खुशबू होती। के है हो? के है? अभी भी, अरे तो तू कौन होती? के है भैया तू? तुम लोग कौन होती? तुम लोग कौन होती? बतावा, रात दिन गाड़ फाड़ जात या और चोर सारे चोरा ले जाता हाँ गोभी। भैया। का करा जाए? पता नहीं केहू भाग गा। हाँ, अब जो सारे का ई बाहरी के लागत रहन यार, ई बाहरी के आदमी रहने। यही हाँ। कुरिया तो छोड़ के गए रहे लोग का पगला चोदी का, का जनी कहाँ चली गए। ये नहीं दू जने देखात हैं, चलते इन्हें से पूछी थे। कहो भैया। हाँ भैया। हाँ भैया। अरे एक ठी मुड़वा में गौछा गौछा बांधे, घाघरा घुघरा या पहिरे एक ठी मनई देखान लंबा के। हाँ भैया, के रहन हो? यार, हमार गोभिया तोड़त रहन तो। अरे आओ, सारे दुबई गए हैं। अरे बहुत मारे हैं यार। बहुत मारे हैं आज। अरे यार, का करे के मार दे है इतना? अरे यार, तो हमका का पता कि कौनी मारी गए? वही उनका भाग आऊ। या मुका? हाँ, चली सारे हेरी नहीं, कुकुर उकुर नोट नहीं है, कतो हेरा जे, पियरा, पियरा मत। चला हो भैया। जा रे पागल, जाने होई तो सारे तुका एक हाथे पकड़े रहे तब पेशबिया करी। ये कहबा सारे ले जाए, हमका मरवा दे हैं इंडिया में।